पेलई काका हो, तुमसे खाली यतना कहे का कि निकोलू क समझाए लियो। ये जवन है दिन भर अपने मोहारे बैठ के हमरे मेहरारू क ताड़ा करत है, पूरा दिन यन्हें हम वहीं देखित है, वहीं से एक्कौ सूत ये खसके के नाव नाहीं लेते। जब अब दोबारा इन्हें हुआँ देख लिया ना तो इनका दुइनो आँख निकाल लेब, सूर होई के बैठी हैं, जिंदगी भर टोइहैं सारे। मने हमरे मेहरारू का धनहा बगुला अस काहे दिन के दिने ताड़े भाई? हम नई नई मेहरारू पाएन है, इन्हें ताड़े खरती। जाओ गोगे, तुहू है बौराहपन वाली बतकही कीन करत हो चौबीसों घंटा। जैसे जब निकोलू क बियाह नाई होए पाए, बहुत कोशिश के बादो नाई होए पाए, बेचारे रंड़ुए रह गए। आखिर कहूँ न कहूँ तो उनके मन मनसावन होए के चाही। नाई कुछ कह पौते तो देखिन के आपन जीव बुताए लियत है, तो ओकरे पीछे तू काहे के परा है? हद भय नहीं के, एकदम जिंदगी दुर्लभ के है बेचारे के। जैसे जब उ खोझा रह गए, ओकरे पूरे देह में कहूँ एक्को बार जमबे न भय, और वही बार के कारण से ओकर बियाह नाई होए पाए, तो दया करो मनई पर, कुछ दया भाव होए चाही गोगे। हे चिरौंजी काका, फालतू बतकही न केहू का बताई देत है। पूरी दुनिया मा फैल है, जहाँ मन कहे तहाँ जाए, देखे, ताड़े, मन बुतावे, चाहे देहिया भर बुतावे है। हमरे मेहरारू मिली है, बिना मतलब के बात करत हो। हम अगर आज के बाद यन्हें ताक झांक करत देख लिहन तो अँखिया निकाल लियब, निकाल लियब, निकाल लियब। जो ना निकाल लिहन तो हमहू राम पदारथ के औलाद नहीं। अरे थम्हा हो गोगे, काहे अति बतुआए चले हो बिना मतलब के तू? यस है गोगे भैया कि यह देश के अंदर, पूरे देश के बात करित है, देखे पर और सोचे पर कौनो रोक छेक नाई है, कौनो कानून बने नाई है कि केहू का देखे से रोक लेबो तू। निकोलू भैया खाली देखते तो हैं, जैसे दूर से देखे पर कौनो प्रतिबंध लगावे नाई जा सकत। तुम्हें वैसे बहुत ढेर ऐतराज है अगर, तो अपने मेहरारू का पर्दा में राखो, घर के अंदर राखो, बहिरे डंडियाहिन न दियो, मार बिना मतलब बवंडर के हद बनाई के। नहीं, नहीं, हम नाई मान जाई। हम कब तक अपने मेहरारू के तालम बंद कई के राखे रहब? घर के बहिरे तो निकलबे करी, कुछ काम लागे पर यहाँ। तो ओकर का मतलब है कि बैठ के तड़िहैं? यस है काका, अबहीं सहूलियत से कही था न समझा लो, नहीं मुड़िया काट लियब हम। भगवान कसम खाए कही था, बिना मुड़ी काट ले मनबे न करब इनका। तो तब निहायत बहुतत मनई हो गोगे। जैसे जब तू इनका मुड़िया काट लेबो, तब यह देश में कानून कायदा है, तुरंत तुहें जेल हो जाई। जब तुहें जेल हो जाई ना बच्चा, तब तोहरे मेहरुआ खाली यही नाई, पूरा इलाकवा ताड़ी और तू कुछ न कर पेबो, वही जेल के कोठरी में बैठ के मूड़ पटकबो, तोहरे बस का कुछ रहबे ना जाई। मने कहे के मतलब तू सब यन्हे नाई समझाइबो, एक्को दाई हम्मे दुनिया भर ज्ञान बताए डरबो। नाई, नाई, यस बात नाई है भाई, हम ओनहु से पूछब, लेकिन पहले तुहें तो समझाए लेई। हाँ भैया निकोलू, ई बताओ, जैसे तोहार उमिर अवस्था इनसे ढेर फाजिल है, तोहार भयहु लागे इनके मेहररुआ, तब काहे वका ताड़ा करत हो दिना दिना तू? उठ जावा करो, डुअल जावा करो कहूँ, कबो कबार देख लियो, चलत है। अब तू दिना भर एकदम धनहा बगुला अस टकटकी लगाए देखा करबो, तब इन्हें बुरा नहीं लागी? यह मेर नहीं करे के चाही भैया। नाई काका, यह मेर कौनो बात नाई है भाई। जैसे इनका घरा हमरे घरा के एकदम समन्वय परत है, तो मोहरवा बैठ के तेल वेल लगा के तनिका घाम सेंका करत रहन, आजकल ठंडी रहा, और कहाँ चला जाई तू बताओ? आपन मोहारा तो न छोड़ पाए काका, चाहे रिसिहा रहे, चाहे रहे मनहंग। ई रंड़ुआ रहत सारे कहिया एक ठो अभिशाप है यह धरती पर। यहाँ केतनो साफ पाक रहो, लेकिन मनई गलतई निगाह से देखत है। काका हो, हम्मे यमहन निकोलू बहुत ढेर गलतियाँ देखाए नाई परत बा, साफ कही। गोगे झूठे ओकर बेचारे के जियब भारूक के हैं एकदम से। चाहे झूठ होए और चाहे फुर होए, अगर आज के बाद हमरे मेहरारू ताड़त ये मिल गए, तो यह जान लो दोबारा कहे ना आए। तोहें सबसे अब वह करब जौन हमार मन कह दे, ये का जाने रहो। अने गोगे, एमहन गलती तोहार है, साफ सुथरी बात सुन लियो। देखे पर, सोचे पर कौनो रोक छेक प्रतिबंध नाई है। और दूसरी चीज, निकोलू तोहार चचेरा भाई हुए, तोहरे घर खानदान के मनई हुए। जब देखिन सुन के वह अपन काम चलाए लियत है थोर बहुत, तो वका खत्ती काहे तू इतना नाच के हो? थोर बहुत दया भाव होए चाही मनई के अंदर भैया, संतोख करो यार। जैसे जब तोहार मेहररुआ तुहें मानत मोहात है, तब तुहें दुनिया से का मतलब है यार? तू जाओ अपन मेहरारू के साथे खुश रहो, दुनिया के ठेका ले आओ के काव करत है। और निकोलू भैया, तुहूँ के एक बात समझावे के है, ऐसा एक दाईं दुई दाईं देख लिहो तो ठीक है, कौनो बात नहीं, केहू पर ध्यान नहीं दिया। जब हरदम टकटकी लगा के कह चीज ताका करबो, लागी अखिया से लील लिया है, तब बुरा लागत है भैया। यह मेर नाई देखा सुना जात केहू कहिया, बाकी ठीक है गोगे भैया, समझ बूझ के काम करो, घर घराना के बात है, बिना मतलब बेइज्जती ना कराओ, जानो, जाओ। हाँ, जवन समझाए दियो है ना, आज के बाद आदत में सुधार कर ले हैं, दोबारा जो देखें तो बक्सब नाई अब। गोगे हो, हमें बहुत ढेर हलुक समझे के गलती न किहो का बताए देत है, नहीं पकड़ गूंज देब, देहिया भर चूरा हो जाई, कत्थो करम लायक ना बचबो। यही दूरिन दूर से बात किहो, जब किहो तो नकचेरे आवे कबो कोशिश न किहो हमरे। हमरे जंगरे कमी ना है, निशान जंगरे भरा है पूरी देहिया भरे में। अरे अब रहइ दियो निकोलू, तोहार बियाह गवन नाई भय है, जानित है तोहरे जंगरे कमी नाई है, तो का मने गौंवा भरे जिए ही न देबो सुख से? जाओ प्रेम से अपने मुहारे बैठो, इनके मेहरारू का आज के बाद ताड़े न, का बताई देइत है।